हे, एक ठू बात सुनिउ है तोहरे लोग? बताओ जिज्जी, के जाने सुनले होई। हम तो वैसन कौनो बात नाई सुनेन जिज्जी, कवन बात होई गा गौवा में? अरे भली भा कौनो ऐसन वैसन बात नाई हुए, जानत हिउ। अरे कैंप आवे वाला है, कैंप चले वाला है अपने गाँव में, कैंपवा चली। और वही में पढ़ावे वाली आवत ही मैडम लोग, और लालटेन बारी के राती के पढ़इहैं। ये दादा, मने ई लइटिया हमरे गौवा में बाय, तो वह लइटी का जोरे नाई तो लालटेने का जोरे पढ़इहैं। ई काहे राती के स्कूल खोलिहैं, अब लड़के राती के जइहैं पढ़े? नाही हो दखिनहा, मने पूरा बतिया बोलही नाई दिहु, पहिलवै छोर लिहु। अरे यह कही थी कि मेहरारून का पढ़ावे वाली आवत ही, जैसे पुरनके जमानवा में पढ़त रही अम्मा उम्मा हमरे हेढ़ा के स्कूली में, वही मेर का फिर योजना बनाई गा है कि जवन मेहरारू पढ़े लिखे ना हुए, वन्हे मैडम लोग अइहैं राती के पढ़इहैं 8 बजे। हम तो दादा नाई पढ़ब ओढ़ब, काम काज छोड़ के के जाई पढ़े। अब बहिनी, हमहू यह सोचत रहेन हो कि बूढ़ तोता कहूँ राम राम जपत है। अब एक ठू तोता जियाई लियो और ज्यादा उमिर के तोता होई जा तो ओका चाहे जतना सिखाओ नाई सीख पाई, तो बूढ़ तोता राम राम नाई जपत। और हमरे तो झिनकुआ का बप्पा जियरा कटका है कि पढ़ लियो, पढ़ लियो। अच्छा, बड़े जने बताइन है कि आही पढ़ावे वाली जिज्जी? हाँ, कहत रहे 8 बजे रतिया पढ़इहैं। अरे हमारे जिज्जी, एक ठो तो बात तुमसे कहे का भुलाई गए, अरे जुगुर छोला आही, अब पेटवा में लड़का है। फुरे हो, वो तो कहत रही हुआंग कुआंग शहर में हमरे घर बने वाला है, वहाँ जाए वाली है, तो के आई गई? अरे हमारे जिज्जी, हम और ललका जिज्जी मंदिलवा के पिछवा खड़ी होई का पूरा बतिया सुनेन जुगुर छल्ला का है। और नाई जानी जिज्जी, जब समनवा आई गवा गयो, कहा ग बहिनी, कहा हाल चाल, कहिया आयु? अरे उ बिटिया यतना बात बनाइस जिज्जी कि काउ बताई। हम और ललका जिज्जी पूरी बतिया सुन लिहन, पेटवा में लड़िका है और बुढ़िया खदेर दिहिस, जा वहीं नैहरे हो हवाओ। हे, अच्छा एक काम करे, जुगुर छल्लो पढ़ लेती, हेढ़ा के स्कूलो में बिहान से 8 बजे से पढ़ैया होई, तो और कुछ पढ़े वढ़े लिखा उखा जान जाती तो के जाने वनका कदर ढेर होए लागत उनके घर में हो। हमारे जिज्जी, अरे जतना तोहरे दर्द जागत हवन है करती, वतना जुगुर छल्ला के दर्द नाई जागत हमरे लोग करती। अरे जिज्जी, अरे कहत रही जुगुर छल्ला कि ललका, दखिनहा, बड़की भौजी, गौवा के सभे हमार मजा लियत ही। केसे कहत रही हो? अरे अपने माई से अपन कुल दुखड़ा गावत रही। रतिया कई 10 बजे रतिया के आई है अपने घरा से टेम्पू से, और मैकसी वैकसी कुल रोई गाय के बूढ़ा से मांगी है, तब बुढ़िया दिहिस है। ससुइया बड़ी हरामिन ही। अब बहिनी ऐसे सासु नाई चाही कि बाल बच्चे होए वाला रहे पतोहे के तो बहाना मार के नैहरे पठाई दिए। अब बाऊ महतारी बाप बियाह गौन कई के छुट्टी पाई गए, तो अब चला बिटियन का सौरी निपकावे कि अपने पर पतोहे का निपकावे। अरे हमार जिज्जी, ओकरे कोयला दन्नी के ऊपरा, जुगुर छल्लिया के ऊपरा दयो करे लायक नाई है। ये जिज्जी, जब वह सुधरी जाती ना बड़ैया करती, तो वन्हे करती हमरे लोग जान दई दिहा जात, भले गाँव के बिटिया हो तब का, अपने ने गाँव के बहिन बिटिया का ऐसे दुखमा देखी के नाई रहा जात, मदद करा जात है। अब बहिनी, हमरे लोग का बुद्धिया विचारवा दूसर मेर है हो, वो हमरे लोग का जानत ही, हमरे लोग मजा लीत है। अरे जब तू पहिले बड़ैया हमरे लोग से करियो तो हमरे लोग मजा बदियम तहार सच्चैया सुनीत है तो लीत है, काहे नहीं लीत है? लेत है जब लेवावत हियो। तब का जिज्जी, मने लेवावत ही मजा तो लिहा गए। नाही, बिहान से हेढ़वा वाले स्कूलवा में अगर जुगुर छल्लो अउती पढ़ाए, तो जानी लियो, पढ़ी लिख लेती, होशियार होई जाती, तो उहाँ उनका सास वन्हा हाथे पे लिहे रहती, मर्दो माने मोहाए लागत हो। ए जिज्जी, अच्छा फोन लगाओ, पूछो जुगुर छल्ला से कि बहिनी बिहान से हेढ़ा स्कूल में मेहरारून का पढ़ावे वाली मैडम आवत ही, तुहू पढ़बू? पूछो जिज्जी, पूछो, के जाना तैयारे होई जाए। अरे दादा, उ बड़ी घमंडिन बिटिया ही, अब देखे कौन कौन बात बोली। अरे बोलिहैं तो अपने अघइहैं, उनके नीके बजाए हमरे लोग कहित है। अरे लगाओ जिज्जी, लगाओ, लगाओ फोनवा। अच्छा चुप रहो, तोहरे लोग बोलेउ ना। Hello, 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 hello बहिनी, हेलो, हाँ जुगुर छल्ला बहिनी, हेलो, बोलते नहीं हो। Hello, hello. अरे उ जान के नाई उठावत ही वही। अरे चुप रहो हो दखिनहा, उठइहैं काहे ना, अभी यहाँ तो उठइबे करिहैं, वहीं से अधरात रही। Hello, hello. हाँ बड़की भौजी बोलो। अरे कैसे जानी भौजी कि हम आ हई? अरे बहिनी, हे ललका दखिनहा बतावे लागी कि जुगुर छल्ला बहिनी आही। हे बहिनी, सुनत हियो? हाँ हाँ भौजी सुनित है, तू बोलो। अरे बिहान से मैडम लोग आवत ही, 8 बजे रतिया के लालटेन जराई के और हियाँ के स्कूली वाला पढ़ाई पढ़इहैं। तुहू पढ़बू बहिनी? जाओ भौजी लोग, अरे एतना महंग हमार कोचिंग वह चलावा रहा हमरे इहाँ। उ मैडम आवत रही शहर का कोचिंग पढ़ावे और लेत रही 5000 रुपया महीना, इंग्लिश सिखावत रही हम्मे। हमरे हसबैंड का टैमिया जब नाई रहे ऑफिसिया से, तो कोचिंग लगाई दिहे रहे इंग्लिश सिखावे करती हम्मे। देखियो, देखियो छल्ली का, देखियो जुगरी का, देखियो जुगरवा का हाल। अरे बहिनी, पूरा बड़ी हरामिन बिटिया ही हो। अरे बहिनी, इंग्लिशिया नाई हो, हिंदिया पढ़ लियो, हिंदिया। ए भौजी लोग, अब इंग्लिश का जमाना है, हिंदी उंदी का नाई। अरे बहिनी, तोहरे नीके बजाय कही था, हिंदियो पढ़े जानी जाबू तो तहार मान जान बड़ा बढ़िया से होई। अही रे बपई, का कहत ही भौजी, मने हमार माने जान नाई है, किया तोहसे चुंगली दुताई हमार करत है उल्टा सीधा। अरे कहूँ दखिनहा भौजी तो नाई तोहरे लगाही? अरे हमार बहिनी, हम सुनेन, हमरे तो झिनकुआ का बप्पा हमसे कहे लागे कि हियड़ा का पढ़ाई होई और मर्द मेहरारू सभे जाई सकत है पढ़े, तो तू पढ़ लियो। वो हमरे बारे में बड़ा चिंता करा ले, कहत रहे जहाँ जाइलू वहीं बेइज्जती कराए देलू, थोड़े शिक्षित होई जाबू तो ठीक रही। और कमेंट वमेंट करे वाले जौन वीडियो में कमेंट करत हई, कबो कबो उनके लोग का उल्टा सीधा नौवा लाई लेल जात है, तो कहत रहे चार अक्षर पढ़ लेबू तो कमेंट के रिप्लाई उप्लाई देवे जानी जाबू। यही नाते बहिनी हम कहन कि मने तू पढ़ लियो, कमाई पढ़े ही हो आखिर। हमरे बगले नाई क्यों खड़ा वड़ा है बहिनी? अरे बपई, बड़ी हरामिन बिटिया ई अम्मा कहती हो। अरे हम यह नाते कहन बड़की भौजी कि कल्हिया हम अपने अम्मा से आयन जब तो बतुआत रहन हाल चाल अपने घर का है, तो ललका भौजी और दखिनहा भौजी लुप्प से मंदिरिया कोरिया से निकरी तो हम कही कोनो बात वात सुन लिहे ही, उहे तुहसे कहत रही होइहैं। नाही बहिनी, राम दे गौ किरिया किरिया खाई का कही तो हो, हमसे कुछ नहीं बताई उनके लोग, झूठ काव कही, ऐसे झूठे नाई केहू कुड़ावा जात। जब सुन ले काने की हाँ या सुन ली बात पकड़ ले रंगे हाथ, तब कहे के चाही जुगुर छल्ला बहिनी। अरे जीजी, रख दियो, रख दियो फोन, आई बढ़िया हरामिनी बा। या बहिनी, अगर पढ़े को तो बताओ, तोहरो नौवा लिखवाए दे झिनकुआ का बप्पा। अब भौजी, हम समझब अबहीं अपने घरे ससुरारी। इतना महंग पढ़ाई वैसे पढ़ावत रहे हम, अब्बे एका पढ़वइहैं फ्री फंड का, उनके लोग के मने नाई भाई फ्री फंड का चीज भौजी। हाँ, देखा थी जीजी, हमरे लोग सोची था चार अक्षर पढ़ ले और एकर मान जान रहा है अपने घरे दुआरे। हाँ, पूरा बड़ी हरामिनी। अच्छा बहिनी, रखो ना हो जुगुर छल्ला, रखो। वह पंडित बाबा आवत हवन से पूछी कि बिहान से दिना नीक है, हमरे लोग पढ़े जाबे। अच्छा, अच्छा भौजी, जैसन हुई बताई पूछ पाछ के। अरे बहिनी, हम तो कही थे का उनके लोग से पूछे पाछे हो, पढ़ी लिख के यहीं से अचक्के में जायो, किताब उताब पढ़ के अखबार अखबार देखाई दियो, चौंकी जइहैं। यह मेर चौंकावे के चाही सास ससुर देवर देवरानी भाई भौजाई का। हाँ भौजी, बतिया तो तू सही कहिउ। अच्छा, अपने अम्मा से पूछी ना हुए, बिहान से आई पढ़े। हरिया हमारे भौजी सही कहिउ, पढ़ लियो चार अक्षर, अचक्के में जाए का अखबारवा अखबारवा पढ़ के सुनाई दियो सबका। सही बात है भौजी, हमरे तो दुल्हा ठक रही जइहैं सुनि के। अरे हैदासी जइहैं, दंग रही जइहैं भौजी की हो, देखो तो कितबियो पढ़े वढ़े जानी गई। हाँ बहिनी, यही मारा तो कही था। अच्छा भौजी, रखो, बिहान अब्बा अम्मा से पूछी था अपने। हाँ, हाँ बहिनी, रखी थे, पूछ ली हो। मानिया जीजी, देखा थियो, असंभाकत बिटियावा हमरे लोग का लगावत ही। हमरे लोग मरी जाई थे कि कवन ऐसन गुण करा जा कि ससुरे में इनका कदर होए लागे। हो कहा थी दोनों जनी सुन न लिहे हुआ। ए हमारा जीजी, हम तो मंदिरे कहीं अब नाई आइब दादा। अरे वैसे जो आई जब तो ई कहीं सुनी ली कुल बात। बड़ी अग लगौनी बिटिया ही दादा, ई कुछु कह सकत ही। हे, अरे मने माने के तैयार होई गई हो। अरे जीजी, हंसी लागत है कि मने बताओ, इतना पलझाई गए तब उ बिटिया तैयार भा। अरे जीजी, जतो ना कहे होती कि अचानक पढ़ के जाबू ससुरे में किताब अखबार पढ़े लगबू, सब देखी के दंग रह जाई, तो आँख ना खुलत। ए हाँ जीजी, भले दिमाग तू लगायू। अब भली भा का करी, सोची थे चार अक्षर पढ़ ले मान जान रहे बुजरी का। हैं? जान परे अपन बिटिया इतना फुसला परा। ए, और एक बात तो सही है, मंदिरे कहीं ना आयो जायो तोहरे लोग, नहीं तो सही एक दिन लगाई दी है कि इन्हीं लोग सुनी के कुल उड़ावत ही गौवा भर मा। अरे हमारे जीजी, नाई आइब जाइब। जा जुगुर छल्ला। मने रहिया बंद होई गे जुगुर छल्ला के नाते, अब हमरे लोग वैसे अइबे नाई करब। मने गांव भर केउ जुगुरा कहे, केउ छल्ली कहे, केउ छल्ला कहे, केउ जुगुरी कहे, शुद्ध नाव उनके केउ लियत नाई रहा। और इन्हें प्रीति कहाओ। का बात होत हो तोहरे लोग का? ये पूरा पंडित जी रहे हो। अरे हम जुगुर छल्ला से कहनी कि हो देखो वो पंडित जी आवत हो, सही रहे पंडित जी रहे। आवा जा पंडित जी, आवा जा। ये पंडित जी सुखे के गौने के दिन उन धराओ। हाँ, बियाह होई के अभी दुलहिन नाई आए, बिदाई का समय आए तो अधिकन का माई दादा रोवे लागे, गौने के राही भेजे, बस बिदाइये नाई भए। तो उनके उमर करियर दूसरे गवन आई। अरे ऐसे कैसे बिदाई का दिन धइले बारे? दिया हमें दान दक्षिणा दिया तो पतरा देखी तो बताई वन्हे। वन्हे तो कौनो जैसे गम्मे नाई है मेहरारू के। नहीं पंडित जी, आज जाब सुखे भैया से कही दिया बाय कि पंडित जी से जा पतरा अतरा देखाई लो, गौने के दिन ठेकान धई है, लगन चढ़त है जलजलात, अब लई आवे गौना वौना काम बैठाए हैं। हे जीजी, पहिले आपन बात पूछो पंडित जी से। हे हाँ पंडित जी, हम तो भुलाई जात रहेन, हे देखो ललका होसवाई दी। हे पंडित जी, बिहान हमरे गाँव में हियड़ा का स्कूल खुली, मैडम लोग आवत ही बाहर से पढ़ावे करती। 8 बजे से पढ़ाई हुई, लाइट रही तो लाइटी का जुआरे पढ़ाई, नाई लाइट रही तो लालटेने का जुआरे। अच्छा, अच्छा, जैसे पुरनके जमाना में होत रहा, हमरे लोग के जमाना में ऐसे होत रहा। हाँ पंडित जी, हमरे लोग जाब पढ़ाए। हे पंडित जी, ई बताओ ई कि बिहान के दिन ठेकान अच्छा है? हाँ पंडित जी, मुहूर्त उहूर्त देख के बताओ हमरे लोग का, नाई तो चली जाई पढ़े लागी तो पढ़ाई ना कुछ आवे। हे पंडित जी, ऐसन दिन ठेकान बतायो ई देख के पत्तरवा कि हमरे लोग पढ़े जाए लागी तो हमरे लोग के भर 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 पढ़े आवे लागे। अरे पहिले कुछ रुपया पैसा देबू तब पतरा देखब कि वैसे देख लियब? लाओ 1100-1100 रुपया तीनों जनी दियो, तब बिहान पतरा देख के दिन में बताई देब, तो राती का जाए 8 बजे पढ़ो। ए पंडित जी, 500-500 रुपया लई लियो, 1100-1200 रुपया ना मांगो। हाँ पंडित जी, तीनों जनी 500-500 दे दियो, 1500 होई जाई तहार। अरे तो जाओ वैसे पढ़ो, काकरे पतरा उतरा देखावत हूँ। नहीं पंडित जी, हम दई देब तुहे 1100 रुपया झिनकुआ के बप्पा से चोरी, वह ना जाने पावे, लेकिन पत्तरा देखाई के जाब स्कूली में नाव लिखावे। पत्तरा वत्तरा देखाई के जाब पंडित जी पढ़े तो कुछ आगे बढ़ब। अरे अब का आगे बढ़बू, ओवरएज होई गई, 40 साल से ऊपर उम्र तहार होई गई, कोनो नौकरी थोड़ो लागी। अरे पढ़े लिखे सीख लो, शिक्षित होई जाओ, थोड़ बहुत पढ़े ले जाओ और का। दस्तखत उसको जान जाओ बनावे। पंडित जी, हम दियब 1100 रुपया तुहे, अब बात ना फूटे, केउ ना जाने पावे। और हे पंडित जी, अरे कम से कम कमेंटवा ममेंटवा पढ़े तो जानी जाब, बिडौआ में जे भेजत है, और नौवा वा लिखा जान जाब। हे पंडित जी, हमहू से ले लिहो 1100 रुपया, हमहू कमेंट वमेंट पढ़े जानी जाब, नाव गाँव लिखाए। हाँ ठीक है, दे दिहो चुप्पे से, केउ जनी, हम केहू के नाई बताई। या पंडित जी, तो हम ही काहे पीछे रही? इनके दुई जनी काहे जाई, हमरे पढ़ाई ना आई, हमहू से ले लियो 1100 रुपया, पत्तरवा देख के बताई दियो कि हाँ, सिखाए जान जाबू कि नाई। हाँ ठीक है, हम बता देब, बता देब, कुल बता देब। पैसा का इंतजाम तोहरे लोग करे रहो, सबेरे 9 बजे अइबा, हम दे दियो रुपया, और हम पतरा देख के बता देब तोहरे लोग का। हाँ ठीक है पंडित जी। ठीक है, हम जात रहन कामे। जावा जा, जावा जा पंडित जी। हाँ, जौन पूछे के रहा भाग्य से मिल गए, पूछ लिहा गए, जावा जाए आप अपने कामे। इंतजाम करे रहो, बिहान आइब। का भे जीजी, का सोचत हियो? अरे यह सोचत रहन 1100 रुपया चोरवाई के धरे रहन झिनकुआ के बप्पा से चोरी, अब चलियो का पंडित जी का दई का बैठी। तब ना दियो जीजी, वैसे पढ़ लिया जाई, जौन आई तौन आई है। नहीं हो, पत्तरा देखाई के चला जाई स्कूल में नाव लिखावे तो ढेर पढ़े तेज होई जावा जाई भली भाई। हे जीजी, कौनो नौकरी चाकरी करे का बा, थोर बहुत जानी जावा जाई, बहुत होई गए। अरे भली बा थोरो नाई जान पइबू अब, और जब दई दिया जाई दान दक्षिणा और पंडित जी अंतर मंतर पढ़ दी है तो ढेर पढ़े जानी जावा जाई। हे जीजी, तो जीव ना छोट करो, जौन लुकवाई चोरवाई हो दई दियो, इतना करेजा नाई छोट करा जात। हाँ, वह तो सोची था। ए जीजी, हम होसाई गएन, तोहरे लोग बतुआओ, हम्मा जाए दियो। हम उर्दे के दाल और केराई के दाल भियाए हई, संझक हमरे सहिना बनी रिकवाज। आ चलो भली बा, हमहू जाही वाली रहन। हे दोनों जनी चली जाबू तो हम दिवाली से कुकुर कौआ से बतुआब, हमहू जाई थे, कहूँ सत्यार थोरो न है, हमरे घरे काम है। चलो बिहान मिला जाई वहीं।